अरे, कहाँ भैया रिंकू? अरे काका, मैदान बहुत जोर लाग हमरे। अरे, रुको, रुको, रुको। बाद में बताओ। ना बताई। अरे, सुनबा तो। अरे, कच्छम हरे। अरे, कहाँ कच्छम हुआ जाते? कमर में तू बतवा, बैठ जाओ। बताओ, बताओ, कमा, सुनो, सुनो, कमा, बताओ, कमा, बताओ। बैठो। और बताओ, का हाल चाल? अब और हाल चाल ठीक है काका ना? हाँ। असल में जान तो का है, एक ठो पाए हैं आइस। आइस पाए हो? हाँ काका, अब सुन, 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 उनको बताई। अरे तो भाई सीधा पाए हो तो कहाँ पाए हो? पूरा इनामा पाए हैं भाई, जलालपुरवा पाए हैं भाई। अरे तो हमरो तो है हुआ आइसिया। अरे काका तो का हुआ छटपट छटपट करता, बैठो। हाँ काका, तो मजा आई जी काका। अरे बहुत आनंद आई, बैठो, हाँ? बैठो, बैठो, बैठो। अब काका तेरे को मैदान, हाँ। मैदान बहुत जोर लागा। जोर ना लागा, बैठो। हमें तो लागत है ई हाँ। कि पूरा मैदान ना लागे, जबरदस्ती निपटे जात हो। हाँ, यही लिए जाए इधर कि जब कटवा और साफ रही तब तो मजा आए बढ़िया खाए में। और लेकिन हमार खाना तो हुआँ अंदर व्यवस्था रही ना। कहाँ है अंदर व्यवस्था रही? हाँ, हमार खाना तो हुआँ अंदर व्यवस्था रही ना। हुआँ घर में। खड़ा हो गया। अरे कहूँ ना व्यवस्था रही, अब तो भूल जाओ घर वाला बात। काहे? अब सब बफर सिस्टम चालू होइगा। बफरो मना हुए जितना रसगुल्ला खाई लो। हाँ, जितने रसगुल्ला खाओ, उतने शुगर के सुई लगवाओ, दवाई खाओ, तब का? लेकिन काका सुनो, अब रुको, काका मैदान पहुंच गए। रुको, रुको, अरे रुक जाओ, मान जाओ काका। सुनो, बाबू, तू कहाँ भाग भाग घूमत हो? अरे मैदान में टाइम लागी भाई। टाइम ना लागी। लेकिन काका एक बात सुन लो, हाँ। साथे चला दीजिए मैं। हाँ। लेकिन ध्यान अगर कोही का पतरी पलटवा जोन होत है, हाँ। छुई ना जाए काका। अरे छुई जाए बात करता हो। हाँ। वो हमारा सुनो, अब रुको, काका मैदान पहुंच गए। रुको, रुको, रुको। अरे रुक जाओ, मान जाओ काका। सुनो, बाबू, तू कहाँ भाग भाग घूमत हो? अरे मैदान में टाइम लागी भाई। टाइम ना लागी। लेकिन काका एक बात सुन लो, हाँ। साथे चला दीजिए मैं। हाँ। काका, तो एक दिमाग लगाओ काका, अगर हमरे साथ तो का ले चली थे तो जैसे हम पूरी सब्जी खाई तो निकाल के, हाँ। तो ही दिमाग लगाओ कि कोही के मन प्लेट में कोई छुई ना जाए हमार। जाओ भाई, कवन में तू बतुआत हो? काहे? हैं? हाँ। अरे, ई शुक्रिया मनाओ कि कोई पूरी उरी तोरे प्लेट में ना गिर पड़े, सब्जी उब्जी। ई तो सही कहा तो काका। हाँ, तू कहा तो छुई ना जाए, तेरे भिड़िया में हुआ। तो काका, हम तो मैदान पर भूजो लगे। रुको, सुनो, सुनो। अरे, मान जा। अरे बाबा, अच्छा, मुझे मेरे भाई। बतिया सुनी, हाँ। या बताई। बताओ। कै बाजी मैदान निपटियो? अब दुई मरतबा का, एक मरतबा कि पूरा पेट में पूरा खाली हो जाए बस, पर टेंशन खत्म हो जाए। तब सुनो, वैसा है, हाँ। तू ले लो जुलाब के गोली। अरे, तब फिर दवाई खाई भाई। हाँ, दवाई खाई लियो, बस घल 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 सब एकदम से एक बैग साफ हो जाए। कब चलबो, पहले बताओ तो, मैं तो जो है। तू बहुत हमें होशियार मनई देखात हो। काहे? हाँ, मैं तो बहुत चकड़ हमका देखात हो भाई। काहे बताओ? खूब मैदान जतरे निपटबो, उतरे खाए कोशिश करबो हुआ। हाँ, तो मने मन हो जितना रसगुल्ला खाओ, मन हो पनीर का सब्जी खाओ। अरे, पनीर के जो सब्जी खाबो, हाँ। और रसगुल्ला जो खाबो। हाँ, लेकिन सुनो काका, वो सब बात छोड़ो, बताइए। हाँ। काका, ऐसा है ना कि हम अपन थरिया लोटा लेके साथे चलबे। अरे, हुआ बेइज्जती कराइबो, थरिया लोटा ले जाए बफर सिस्टम में यहाँ। तब वो प्लेटवा साफ है कि ना साफ? अरे, साफ रहत है, सब हम तेल फुलेल सिर्फ लाग रह जात है, और का लाग रहत है, वही में परसाई तो काका, मैदान पर काका। सुन बाबू पहले। मैदान पर बहुत रुको। तब टाइम ना लगे मैदान टाइम। हाँ, तो 2-3 घंटा खूब मैदान निपटो, कोनो रोक टोक ना है, लेकिन सुनो बताई। बताओ। ऐसा है, हाँ। कि हुआ जाए, ई सब पाखंड जतरा तोरे है, हाँ। कोई ना जाए फलान ढकान, वो सब पाखंड खत्म कर दियो। हैं? हाँ। तो हम ना जाब जी। जूता चप्पल पहिर हुआ बनावत है और जूता चप्पल पहिर बनावत है? तब और का? तब भी हम काका ना जाब भाई जी। जाबो कस कहना? अरे काका, तू जबरदस्ती में बजे मो। मने पूरा दुनिया जौन है जियावत है बफर में यार। लेकिन हे काका, एक बात है, बफर में बड़ा आनंद आवत है काका। हाँ। मन हुए जितना पूरी खाओ। हाँ भाई। और मन हुए जितना अचार और सब्जी बढ़िया खाओ। अबे सही करे खाए मारे तू जौन है मैदान निपटे जात हो, हमें लागत काका भाई, तन में कि ये पास सुबह से ना खान हम। हाँ, खायो ना पूरा सुबह दिन। रतिया से ना खान हम। नहीं, नहीं, खायो ना, जब खाए रहबो, हाँ। तो गड़बड़ाई जाई। हाँ, हाँ, अच्छा, बात सही कहा तो काका। अच्छा काका, तब हम मैदान पड़ी काका। अब सुनो बताई, सुनो, अब एक दिया मन नेपा पर। बस या हुआ जाए भाई, काका। कहाँ हुआ जात है, जब तीन चार खेवा निपटिया हो, तो कहाँ हुआ जात है? सुनो बताई। बताओ। एक तो कुआं के आवत है बच्चा। अब उमरिया है ना। हाँ, उमरिया बहुत होइगा। आस करो। हाँ। कि हुआँ करियरे खाओ। हाँ, ये तो बात सही कहा। और यह मेर के खाओ कि हुआँ से ना तुम्हें खटिया पर वलार के लावे पड़े डॉक्टर के यहाँ। चल पइहो ना। ये तो बात सही कहा तू काका। तो इतना खाई तो मतलब हम हमकन साथे का एम्बुलेंस नहीं चली? एम्बुलेंस लिहा चलो तो ज्यादा बढ़िया है बच्चा। हाँ। हाँ। चलो कि जस मत खाओ। हाँ। और पेट और झरे। रुको काका, जही बने पड़ी। अरे सुन। अरे निपट जा तो मत। अरे सुन, हम तो भाई सब भागा तो जाए पर तो कोई खिया दिया है मैदानवा को, फिर ना निपट पाइबो। सुनो। हाँ, बताओ। बफर सिस्टम में यहाँ सब कुछ व्यवस्था होत है। हाँ। अनेक प्रकार के चीज खाओ, मना हो जौन। मना हो जैसे सलाद खाओ, मना हो जितना छेना लागे, हाँ। बड़ा खाओ। और जब दूसरे के, जैसे मान लो दूसरे के प्लेटे में से गिर पड़ा थे तोहरे प्लेटे में, हाँ। तो उमा संकोच ना लायो, दबाए रहो भाई कहे। हाँ। चाहे सब्जी गिर पड़े, चाहे पूरी गिर पड़े। भीड़ तो भीड़, हाँ। तो सुनो काका, यही पर काम करो कि हम लोग यही पर चला जाए, जिससे अग्नि नहीं चलाओ। हाँ। और जहाँ सलाद का पूजा नहीं होता है, हाँ, हाँ। पहले उठाई ले हुआँ। तू पहले तू उठा लेबो तो तोहरे पिछावा तो तमाम जने उठा लिया है। कि हम लोग से पहले न मारे हैं। हाँ, पहले वाली लाइन लगाए जुटा रहा था, जस हुआँ ऑर्डर भा तब डाई गम गम हाथ। तब काका हम ना जब काहे ना जाओ? अब हम मैदानों में जाबे। ये का है? अब हम नहीं जाबे जीवन में। तुम्हें देखो, मैदान तो तुका निपटे ही पड़ी। नहीं, हम जाइत हैं, अब हम नहीं जाबे। कहाँ जात हो? अब हम नहीं जाबे। हाँ। अरे, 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 तू ना लड़ाई का तो झाड़ा का तो भाई, हम तू कहीं ना बन जाए। ये हमें चले खाए। ये पूरा परंपरा सब बेकार है काका। काहे बेकार है? सब बेकार होगा, सब एक मा सब बाई रकम सब खात पियत, एका पता नहीं के बफर सिस्टम चला दिन है काका। ये बफर वाला बढ़िया ना, कोई परसई चिरौरी करे परसई। ना बाहर जाके चिरौरी करो। मान लो 1000 आइस है, हमरे कोई नौकर लाग है, ते दिन रात परसी 12 बजे रात भर। ई तो बात सही कहा तू काका तू। हैं? तो ऊ अपन कई दिन गवा गा, सबे कह दिया था। ना कोई परसई, ना कोई अपने बूते निकाल निकाल खाओ, चाहे हिंदू हो, चाहे मुसलमान हो, चाहे सिख हो, चाहे ईसाई हो, चाहे जौन जात हो। हाँ, हाँ, सही है। सब बराबर भाई, भाई। सब बराबर भाई, भाई, भाई। सही कहा तू, सही कहा तू। तब काका, अब जमा तैयारी बनाओ, हैं? हाँ? जमा तैयारी बनाओ फट से। हाँ, साइकिल, तो साइकिल को साफ धो जाओ बढ़िया कायदे से। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अब देखा कि मैंने अरे, अब अरे यार, सुन, हाँ। अरे, रुक।